ओ भाई साहब। का भैया? कहाँ जाना है आपको? जात है भैया बम्बई कमाए धमाए, जाना। कौन से ट्रेन से जाना है आपको? भैया, जौन गोरखपुर से बम्बई जात है सुपर फास्ट, उहे ट्रेन पकड़े के बा। अरे भाई साहब, वो तो रात के 9 बजे आता है, अभी से आप क्यों आके बैठे हैं यहाँ पे? अरे भैया, घरवा लफड़ा होइ गवा जाना, मेहररुआ से बहुत झगड़ा होइ गई, मारपीट के नौबत होइ गई। किस लिए? अरे बतावे ला ना यार भैया। अरे बताओ भाई। दरअसल भैया, हम बीएड क्वालिफाइड है जाना, बीएड के पढ़ाई पढ़े है। अच्छा। तो कल्हियाँ कोर्ट कह देस कि बीएड वालन के सरकारी टीचर के नौकरी न मिले। अच्छा। खाली बीटीसी वालन के मिले। अच्छा, अच्छा। ओए भैया, हमार केहू खबर दे देस हमरे मेहररुआ के जाना। यहाँ तक तो ठीक रहा भैया, लेकिन उ नैहरे फोन कइ देस अपने। हमार जवन सार रहेन, उ काल भैया फोन केहेन, कहत हन, "सरऊ, तोहई एफआईआर करब, तोरे ऊपर मुकदमा करब, तू बीएड के डिग्री दिखाई के 5 लाख रुपया दहेज ले रहा, और भैया फ्रिज, कूलर, एसी, सोफा कुल ले रहा, हाँ। और कुल हमें लियाई के दे।" उहे भैया जाना, हम कहाँ से लियाई के देई, नौकरी चाकरी नाहीं मिला। उहे लफड़ा देख के भैया बस हम उहाँ गत्ते घसक दिया भाई, जात है कमाब धमाब बम्बई जाना, अब का करब यहाँ। अच्छा, डिग्रिया लिए हो कि नहीं? हाँ भैया, डिग्रिया ले है, का करब? जाबे भैया ट्रेनिया मूंगफली सोमफली लेके खाई लेबे, वहीं पे फेंक देबे, जाना। चलिए, अच्छा, ठीक है भाई साहब, चलते हैं हम। जा भैया, जा, जाना, हम चला जाबे, धन्यवाद। ठीक है, ठीक।